मेरे देवर जेठा के सास जाए अटक अटक, गचका घूंघट काढ़ चलूं मैं तो मटक मटक, गचका घूंघट काढ़ चलूं मैं तो मटक मटक, गचका घूंघट काढ़ चलूं मैं तो मटक मटक, गचका घूंघट काढ़ चलूं मैं तो मटक मटक। अरे तनिका स्लो चलाओ, एतना तेज चलती हौ कि हम पिछड़ी जात है। तारे लोग के में स्प्रिंग लाग है, स्प्रिंग। अरे दखिनहा, जल्दी ना चलबू त कैसे अमवा तूरा जाई? देखा बगिया पक लगा पहुँच गवा गए। लंबा लंबा बड़ा बड़ा देखा था, झक्कवे झक्का आम देखात बा। यही दहिजरी के पूते बर्फाहा त और गर्मी में चला करत है, पा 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 करे रहत है। चल दखिनहिया, जल्दी जल्दी आव ललकी, आव रे। चल चढ़ा जाए पेड़वा पर। अरे जीजी, ये बर्फावे ना जीव कचवाई थे जीव। सुबेरा में आके पहुँच गए, आइसक्रीम लइके, बर्फ लइके, पाँव पाँव कई दी हैं। अब लड़के जवन है, महतारी बाप का भूस डारत है। सुबेरा बस 30-35 रुपया होइ जात। बड़की जीजी, धीरे धीरे चला ना, अब हम लौट जाब। हरिया भतार काटो, आओ, पहुँच गवा गए। आओ, रुकी तो बाई है पेड़वा के तरा। इतना तेज घमावा है, कहाँ घमावा में रुकी जाई? हरिया दखिनहिया, हिया दिया खरिया। कैसन घुआछा घुआछा लटका है बड़ा बड़ा। चल दखिनहिया, तूरा जाई अचार बनावे खैती। चाहे अचार बनाओ, चाहे मुरब्बा बनाओ। तूरी तूरी के भर लिया जाए आज एक बुआरा। केकर पेड़वा हुआ रे दखिनहिया, जानत है? हरिया मोरी मैया रे मैया। हरिया बड़की जीजी। यही मिया रे आम, बाप रे बाप। आ हे देखा, ई कौन सुरमहिया अमवा त नाई हुए। सुरमहा, सुरमहा में। या जीजी, लाओ हाली हाली तूर लिया जाए। आ चला जाए अचार बना जी, मुरब्बा बना जी, थोड़े पसकाई दिया जाई। अच्छा पसकावा रही त पाकि जाई ना त खावा जाई। हाँ रे ललकी, सही कहत है। चल हाली हाली तूरा जाए। ये काम कर ललकी, हम चढ़ित बा त हर बार ताक झाँक लगाए रही। आ जीजी, तोका ई पता है कि केकर बगियावा हुए? चंपारण चाचा क हुए। अरे दादा, जानत ही नाई हो। अगर कहूँ देख लिए ना, त मार बेइज्जत कर दिहे, बेइज्जत। चंपारण चाचा यहाँ के बहुत बड़ा मशहूर मनई है। और सबसे बड़ी बात ई है कि जवन बेइज्जत करिहे, उ छोड़ो, मारी सकत है। उनके पास बंदूक बंदूक कुल बाटे। जल्दी जल्दी तूरा, चुपके से यहाँ से भागा, नाई कहूँ देख लेन चंपारण चाचा, त तहरन का चंपारण बनाए दीहें। हाँ, बंदूकियो धरे रहा थे रे दखिनहिया। हाय रे मोरे मैया, यानी बड़ मनई है चंपारण। अच्छा चलो, कौनो बात नाई है, अबई घरे परा होइहैं पसारे, लाओ तौलिक हमरे तूर के लइके भाग लिया जाई, जानी ना पइहैं। अरे भतार काटो लोग, बाद में बतुआई लिहू, बाद में। पहिले लाओ, आओ हमें धक्का दियो चढ़ी, आ तूरा जाए हाली हाली देना, लइके भाग लिया जाए, नाई पकड़ जावा जाए त जानत या बुराई त होइन जाए। आ चंपारणवा दादा, कहूँ मार दी गोली से त हमरे तीनों मिली धाए धाए मरी जावा जाए। अरे जीजी, उहे त हम कहित है, दूनो जनी सुनत नाई हो। चल छोड़ा उ सब बात, आओ धक्का दियो ललका, जल्दी जल्दी दियो जल्दी से। हाय मोरी मैया, गिर जाबे कि नाई, भतार काटी नहीं के, कवन में धक्का दिया थिया, तनका जोर से नाई लगाए पाउती हूँ। अरे जीजी, तनका जोर से जोरवा लगाओ, जोर से, नाई बड़की जीजी गिर जइहें त चिथड़ा चिथड़ा होइ जइहें। अरे भतार काटो, वहीं तकबे करबू, खाली ताके झाँक करबू कि हम अइबू धक्कवा देबू? हाँ नहीं तो, जानत ही हो बड़की जीजी इतना मोटी हाँ, आ हमरे बस के नाई बा इतना दुबर पातर मनई। आओ जल्दी से, तुहू जल्दी से आओ, दोनों जनी धक्कवा दिया जाए तब बड़की जीजी चढ़िहैं। हरिया हर जाइयो, हमरे समन में हमार बुराई रे। अरे जीजी, ऐसन बात नाई है, तार बुराई नाई करी, लेकिन तार देहिया भारी नाई बा। अब इतना भारी शरीर, इतना पातर शरीर पर जब लोड उठाई तो कैसे काम चली जीजी? अरे दखिनहिया आओ। चला लगाइत बा जोर, हमें का करे के बाटे? केउ आई त हम नाई जानित, पकड़ी गई त। हाँ, हाँ, तू ना जाने। उह, जीजी उठो ये तनका, अपना जोरवा लगाओ, अपना तो आराम से खाली लटकी खड़ी है, हाँ, नहीं तो। उठी गयन रे, उठी गयन, रहाई द्या, तनन कुल ताका झाँको। हम तूर तूर गिराई था बीना, हाँ। या तूरित बा दखिनहिया, तूरित बा ललकी, खट, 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 खट। तूरा बड़की जीजी, तूरा, केउ देखाई नाई परत है। चला, एक ठू एक डेलिया होई गे, एक डेलिया और तूर लियो। अरे भतार काटा, एक डेलिया तू है, एक डेलिया बड़की जीजी, आ हम कहाँ चली जाई? हमहू तो बराबर का हिस्सेदार हुआ बे कि नाई? हरिया ललकी, त चिंता ना करे, तीन डेलिया तूरब तीन, दुई अखिया ही ना करब, त चिंता ना करे बिल्कुल। अरे मोछ मुड़ौला बुढ़वा के मोछ मुंड कहेला हो सब। चला हमरे बगिया में त बड़े आम फरा है, चला अपन बगिया देख आवे तनी भर कि आम वाम के चोरावत ओरावत त नाही है। अरे बड़की जीजी, कुछ सुनियो? उतारो जल्दी उतारो दादा, पकड़ी गवा गए। आई गए चंपारण काका लागत भाई। अब हमरन का खैर नाई है। हाय रे दादा, अब त कहूँ गोलिया से उड़ाई ना दिए दादा रे दादा। अब हमरे का करी? अरे बड़की जीजी, उतारो जल्दी, उतारो दादा, उतारो ई। उतारो नाई त हमरन का आज स्वर्गवास होई जाई लागत। है आग लागे जाए जैसे कौनो चीज हमरे चोरावे रावे जाई थे, तैसे केउ ना केउ देख लिया था, हाँ नहीं त। अच्छा पहिले उतारो त बाद में बकवास किहू। अरे मोरी मैया, इतना बड़ा बंदूक, हमन के बंदूक के दाग त ना दीहैं दादा। कहूँ झिनकू बप्पा जान पइहैं त बवाल होइ जाई, बवाल। अरे कवन हुआ रे, कवन हुआ हमरे पेड़वा पे चढ़ा बाय? कौने के इतना डर नाई है चंपारण से? आय? हमरे एरिया का सब लल्लर कांपत है और तू हमरे आइ पेड़ पे चढ़ी हो? कहाँ से आई हो? कौने गाँव से आई हो? उतरो, जल्दी से उतरो, नाहीं दागे नहीं है बंदुकिया लइके। सॉरी, सॉरी चंपारण चाचा, सॉरी। हम ना जानत रहन कि तोहरे बगिया बा हुए। नहीं तोहरे बगिया में तो हम कदम ना रखतेन, कदम। गलती होइ गई। माफ कर दे, बंदुकिया से ना दागे, नहीं मने मर जावा जाए तुरंते। हमरे बगिया में चोरी और हमारी सीना चोरी है? अरे नाही चंपारण चाचा, ऐसन बात नाही है। हम मना करत रहन, हम मना करत रहन कि चंपारण चाचा के बगिया में ना चलो, लेकिन इनके दू जनी नाही मानी नहीं। ये देखो, जितना अचार न खाइए, वैसे ज्यादा इंसल्टी बेइज्जती जवन होई, अलगे से मार जावा जाए, अलगे। हे चंपारण चाचा, बहुत जोर से अचार खाए मन रहा, त कहेन चली तोहरे बगिया में से थोड़ा तूर ली। यह यक्के डलिया तूरा गा है और ज्यादा नाई तूरा गा है, गलती होइ गई, माफ कर दियो, आइंदा से नाई आवा जाए। अइबो नाई, जेकर एक दाईं लब्भा परि गए ना, ते दुबारा फिर आए। उ माने ना, आज तोहरन का ई बंदुकिया से ना उड़ाए तो हमार नाव नाई चंपारण। अरे दादा रे दादा, अब का होई रे ललकी, का होई रे दखिनैया, पकड़ के भाग गए। तो बंदुकिया दाग दिए तो हमरे कैसे रहा जाई रे, मर जावा जाई। हमन के लड़का बच्चा का करिए, हमन के आदमी में का करिए। ए चंपारण चाचा, माफ कर दो, गलती होई, अब ना ऐसे होए, माफ कर दे चंपारण चाचा। चलो ठीक है, अब की बार माफ कर दी था, आइंदा से गलती ना करियो।